पे भी आ जा रही हूँ शाम को। आवा हमार बचवा, अरे हमार लाडली बिटिया, तोहरे लिए तो हमेशा दरवाजा खुला बा। हाँ हमार बचवा, अरे हमार बिटिया, कब तक अउबू तू? मम्मी, मैं शाम को आ जाऊंगी, भाभी को बोल देना। ठीक है बिट्टी। अरे हमार बपई, अरे हमार बिटिया रानी आवत अही, बम्बई से घरे आवत अही। अरे हमार बिट्टी हमार नैहरे आवत अही। चली अपने पतोहे से कह देई कि बढ़िया बढ़िया व्यवस्था कइ दे खाए पिए के। तहार नंद आवत अही। बेचि के नाथ कई नथुनिया हो, कि पिया ड्राइवरवा भइले ना, कि पिया ड्राइवरवा भइले ना। एतनी जतनिया से ससुर मोर पढ़ावै, कि बेटा मोर मास्टरवा होइहै ना, कि बेटा मोर मास्टरवा होइहै ना। टूटि गई सासू कई अरमनवा, पिया ड्राइवरवा भइले ना। पतोहिया, हे पतोहिया। लागत बा अम्मा भुखाई गए हैं। बिहान से और सबेरे उठ के नाश्ता पानी तैयार कइ देवा करब। का अम्मा, भुखाई गए हो? आवा, ये चाय बन गए बा, घुघरी बनाई देहे हई, पकौड़ी गोभी बनाई देहे हई। देखा अम्मा, सब तैयार कइ दीन। आवा बैठा, बैठा अम्मा। अरे वो कुल छोड़ा दुलहिन, हमरे भूख प्यास ना लाग बा। रोज कहत रहू हमरे भूख लाग बाटे, इतनी जूनी तक तू भुखाई जात रहू, आज तू काहे ना भूख लाग बा अम्मा? काहे तू बुलावत रहू हमका? अरे दुलहिन, तहार नंदिया आवत बाटे। बम्बई वाली तहार नंद आवत ही, छोटकी नंद आवत ही, बनाई डारा नीक नीक खाना वाना। अच्छा अम्मा, छोटकी नंद आवत ही? तो बढ़िया बढ़िया खाना वाना बनाओ, छोटकी नंद आवत ही तोहरे, ताकि तहार नंदिया खाए के खुश हो जाए। अरे अम्मा, ई तो कोनो कहे वाली बात बा? अपना हम भले खराब खावे, लेकिन उनका बढ़िया बढ़िया खाना बने खियउबे। शहर नगर में रहे वाली, अरे उनका नीक खाना बने खियाउब अम्मा हो, कोनो कहे वाली बात नाई है। अम्मा, हम नंदी नंदोई के बहुत अच्छा अच्छा खाना खियउबे, तू टेंशन न ला। हाँ दुलहिन, उहे कही थी, खाए पिए में कोनो कमी जिन किहू, बढ़िया बढ़िया खाना बने के खियाऊ उनका। तो अम्मा, नंदोइयो आवत हैं? नाही दुलहिन, वो नंदोइयो ना आवत हैं। नंद रानी आवत ही तोहरे और उन्हीं की छोटकी बिटिया आवत बाटे। तो बढ़िया बढ़िया चीज तैयार किहे रहो दुलहिन, थोड़ा जल्दी करो। तो ठीक है अम्मा, हम बढ़िया खाना तैयार किहे रहब। सोची थी फोर व्हीलर से आऊंगी, लेकिन यहाँ गांव में गाड़ी कहाँ आ पाएगी, मुझे पैदल पैदल ही जाना पड़ रहा। चलो बेटा नानी के घर। मम्मी जी नमस्ते। मम्मी, आपका पैर छू रही हूँ। अरे बिटिया, ऐसे पैर ना छुए जात, आंचल लेके तब पैर छुआ। ओ मम्मी, आप क्या बात कर रही हो? हमारे यहाँ ऐसा ही होता है, जैसे शहर में होता है वैसे मैं पैर छू रही हूँ। अच्छा चला, कोनो बात ना ना, हमार बताओ धर्म रहा, हम बताए दी, तुम्हार बिटिया हो, ई नाते हम बतावत है। चला बिट्टी, ओसरवा में बैठा, चला, चला बैठा, पानी वानी पिया बच्ची। ओ छी मम्मी, इतनी गंदी जगह मैं बैठूंगी? अरे बिटिया, छोट छोट रहू है, ई खेलत रहू, ई ऐसे बैठत रहू, ई सोवत रहू है, आज तो कहा था ना बैठ पाए। ओ छी मम्मी, कितनी गंदी है ये, आप लोग किस जीवन में जी रहे हो? अच्छा ठीक है बिटिया, ना बैठा, हम कुर्सी मंगा देते हैं तोका तई। दुल्हनिया, ए दुल्हनिया, कुर्सी ले आओ रे जल्दी से बिट्टी के लिए। बैठा बच्ची, कुर्सी पे बैठ जा। नंदरानी, ला, बैठा। जा बच्ची, तई पानी उनी लेके आवा। हाँ अम्मा, ले आवत ही। ले बच्ची, पानी पी ला। प्लेट में क्या लाई हो भाभी? गुड़ है बच्ची, गुड़। ला, खाए के पानी पी ला। ये गुड़ है? ये मैं गुड़ खा के पानी पीऊंगी? नहीं, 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 मैं इतना मीठा नहीं खाऊंगी। अरे वो नहीं है, काजू कतली उतली नहीं है? यही गुड़ लाई हो पानी पीने के लिए? अरे ओ बच्ची, काजू कतली बहुत महंग मिलत है, इतनी औकात नाई ना हमरे सबका खरीदे की। घर के भेली या गुड़ बहुत अच्छा होत है। ला, मुंह मीठा कइला, पानी पी ला। सेहत के लिए भी अच्छा होता है और खून भी बढ़ावत है। खाए ला, बहुत नीक गुड़ बा। नहीं, नहीं भाभी, मैं नहीं खाऊंगी। इतना गंदा दिखने में ही लग रहा है, वो खाने में कैसा लगेगा? मैं नहीं खाऊंगी। लाओ, मैं सिर्फ पानी ही पी लेती हूँ, गुड़ नहीं खाऊंगी। ला ननद रानी, पी ला। ये भाभी पानी कहाँ से ले आई हो? छी, कितना गंदा है, बदबू मार रहा है, टेस्ट भी अच्छा नहीं है। अरे बेटी, खूब नलका चलाई पानी लेके आए है ठंडा ठंडा कि हमार बिट्टी पीहैं, और खूब बढ़िया बर्तन साफ कइके ला है बिट्टी, तू कहत हू गंधात बा। क्या बोली भाभी? ये नलका का पानी है? छी, कितना गंदा है, तभी तो बास आ रहा है इसमें से। फिल्टर का पानी नहीं है भाभी? आरओ का पानी नहीं है? मैं आरओ का पानी पीती हूँ। अरे बिट्टी, का कहत हू तू? पहले ये पनिया उनिया पियत रहू है, अब तोका पनिया गंधात बा? धरती माता नीचे से पानी साफ साफ निकरत बा, कितना नीक लागत बा। अरे बच्ची, काहे, पी ले पनिया। अरे बिट्टी, इहे कुल पनिया खात पियत रहू है, अब शहर नगर में चले गई तो पनिया तोका गंधाए लाग। भाभी, मेरी आदत सी हो गई है आरओ और फिल्टर का पानी पीने का, अब मैं ये पानी नहीं पी पाऊंगी। अरे भाभी, आपको आरओ का पानी मंगवा के रखना चाहिए था ना। अरे बिट्टी, हमका का पता रहा तोका नलक पनिया गंधाई। अरे बिट्टी, वे गड़िया वाला आए डीसीएम ना, हम एक बोतल तोका फिल्टर के पानी ले दीबे, तू उहे पानी पियो। ये सब ले जाओ यहाँ से, मैं नहीं पीऊंगी खाऊंगी। कहाँ जात हो दुलहिन? ए अम्मा, जात ही सरसों के साग और चना के साग और बथुआ खोट के लेके आइत है और भुजिया भात बनउब, उहे बच्ची खइहैं। कहाँ शहर नगर में पावत होइहैं खाए ताई। और मकई के रोटी बनाए देबे और सहिनो बनाए देबे। ई शहर नगर में कहाँ मिलत होए खाए के? सरसों के साग और मकई के रोटी और भुजिया के भात और पइहैं खाए के ना, तो बड़े चाव से खइहैं, बड़े प्रेम से खइहैं। हाँ, हाँ, दुलहिनिया, जे खोट ले आओ और बनाई देही। कहाँ शहर नगर में मिलत है, और सहिनो बनाई देही। सहिना उनका बहुत पसंद है, बड़े चाव से खात है। ठीक है अम्मा, तो हम जाई जल्दी से लेके आई। आज हम खूब चटक के खाना बनाउब, खूब अच्छा खाना बनाउब, ताकि हमार नंदरानी खूब खुश होइ जाए। हाँ दुलहिन, जा चली जा, नहीं लेट होई। ठीक है अम्मा, हम जात ही। चला, बथुआ और सरसों खोट ले है, चली चनक साग खोट ले, अरई पाता तोड़ ले और सहिनवा बने डारी, नंदरानी खुश होइ जइहैं। नंदरानी का बचपन आपन याद आइ जाए, खूब खुश होइ जइहैं। बतावा, यही मकई के रोटी, भुजिया भात और जौन बाटे चनक साग सब खात रही, मारपीट कइ लेत रही, ना पावत रही। तो आज से 2 साल से परदेस चली गई, सब भुलाई गई। हमरे नंदरानी बहुत भौकाल मारत ही, बहुत ज्यादा भौकाल मारत ही। जौन उही गुड़ा भेलिए के नाते मारपीट कइ लेत रही, आज उहे छुअत ना है, उनका गंधात बाटे। बतावा, हमरे नंदरानी के ना पसंद आवत बा। बड़े बड़े डॉक्टर कहत हन साग भात खाए के, साग खाए के कहत हन, और उनका ना पसंद आवत बा। चली गई, भुलाई गई। बतावा, आज बनाई देबे भुजिया के भात, बजरी के रोटी, सहिना, खूब चुटक के खाना बनाउब, खूब जायकेदार। आ देखी तो नंदरानी कैसे पसंद ना आवत। हमरे नंदरानी खूब खुश होइ जइहैं। अरे कहाँ पावे देहाती खाना? अरे देहाती खाना खाए वाले शहरवा वाले तरसत हैं, अहकत तरसत हैं। हम दूसरे का कही, हमार नंदियो अहकत तरसत होई। हाँ, नंदियो खुश होइ जइहैं। चला, खाना वाना बनि गया, छुट्टी पाइ गए, रिक्वेस्ट बनि गया, मक्के की रोटी बनि गया, भुजिया के भात बनि गया, और मुरई बा, दही बा, सब हमरे नंदरानी के बहुत पसंद आए। जाने भैया लोगे, ये जब छोट छोट के रही हैं, हमका दिनम सोवै न दिए। कहाँ चला भौजी बनवा, चला भौजी बनवा। जानत हो एकदम, एकदम जियरा कचाई जाए, जौन बटे इतना बनवावे का बताई। छोट छोट रही जाए, अपने मटरिया तोड़ लावे, सगवा खोट लावे। इतना रही हमरे नंदरानी बहुत पसंद रहा खाना। आज का चली गई परदेस, उनका ना निकला, लेकिन आज अपने नंदरानी हम खूब खुश करबे। ठंडी में रोज दूसरे दिन पकौड़ी बने, रोज चनक साग चुरई, रोज तीसरे दिन रिकोज बने, बजरी की रोटी बहुत पसंद लागत रहा, बहुत नीक, बड़े चाव से खाए हुए। उही में हमहू के नीक लागत रहा। जब हम आए रहे भैया ना, तो इनके सब बहुत छोट छोट के रही हैं। सबसे बड़ी पतोह हमहिन रहे हैं, तो हमहिन के सब बहुत परेशान करें। हिवा हिवा रहा बहनी, आँखी देखे न मिले, चीनी ओनी डाल के घोर के झट से पी खाए के भैया। वैसे हमार नंदी हमरे सथवा करतौ रही हैं, ओनहु करे, हमहू करी, सब मिलजुल के खूब बढ़िया से रहत रहत गए, बहुत अच्छा लागत रहा है। यहाँ निमोना भात बनाउब और परसों का गोभी के पकौड़ा बनाउब। अब जब तक रहिए रोज नई नई चीज बने के उनका खियाउब, उनका बचपना याद दिलाउब। अच्छा ठीक है, चली बहनी परस देई, नाहीं तो जुड़ाई जाए तो उनका नीक न लागे खनवा। ला नंदरानी, तहार खूब फेवरेट खाना बनाई है, चीखा बहुत अच्छा खाना बा, तोका खूब पसंद आए। ये क्या बनाई हो घास भूसा? भाभी, ये क्या बनाई हो घास भूसा? ये सब मैं नहीं खाती हूँ। अरे बिट्टी, ये घास भूसा नहीं है, जवन तू खात रहू है। जात रहू दुपहरी में खोट खोट लई आवत रहू, कहत रहू भौजी बनाई द्या, उहै त या सगवा, रिकोज या, सहिना या, और मक्का के रोटी या, खा बच्ची खा, बहुत नीक लागे। चनक साग, भुजिया के भात, चटनी, मक्का के रोटी और मुरई रखे है। ए बच्ची, दहियो रखे है, चीनी डाल दे, चम्मच लगाए खाए लू। तहार फेवरेट खाना रहा ना, देखा खा, बहुत अच्छा खाना बा। भाभी, मैं कितनी बार बोल चुकी हूँ, मुझे घास भूसा खाना नहीं पसंद है। और मुझे पिज्जा चाहिए, बर्गर चाहिए, मशरूम चाहिए, ये सब मुझे खाना पसंद है। मैं पहले वाला खाना अब नहीं खाती हूँ। मुझे पिज्जा चाहिए, चाउमीन चाहिए, मशरूम चाहिए, पनीर चाहिए, मैं ये सब खाना खाती हूँ। मुझे ये सब खाना, गंदा खाना मुझे नहीं अच्छा लगता। पता नहीं ये सब क्या बनाई हो, मुझे ये सब नहीं पसंद है। अरे बिट्टी, तहार भौजी बहुत मन से बनाए हैं, तहार भौजी बहुत अच्छा खाना बनावत ही। ये सहिनवा इनवा कूद कूद खात रहू है, और दोनों बहिन झगड़त रहू है। आज तोका ना नीक लागत बा, खा बच्ची खा, बहुत नीक बने हैं भौजी। खा ननद रानी, एक बार खाए के देखा, तहार बचपना याद आ जाई। एक बार खा तो, पहले यहीं की चीज तो खाए के देखा। पिज्जा बर्गर का बाटे, सड़ा गला खाना। हियाँ देसी खाना कहाँ जल्दी मिलत है? ननद रानी तुहिन तहिन बने है, खा। ननद रानी बहुत अच्छा खाना बने है हम। इमे प्रोटीन है, प्रोटीन। इस साग में प्रोटीन मिलत है, बहुत अच्छा खाना में। पहले बतावा कितना गोल मटोल से रहू है, अब सुटुक की ये सोई गई हो, केथा लायक लागत या। खा, खा ननद रानी, रच के मोटाई जाबू, खा। भाभी, ये सब खाना मैं नहीं खाऊंगी। ये सब खाना मुझे देखने में घिन आती है, घिन। थू है ऐसे खाने पर। जब मैं मोटी थी तो अच्छी नहीं लगती थी। मैं बम्बई जाके डाइटिंग की हूँ, डाइटिंग, जिम ज्वाइन की हूँ, तब मेरी फिगर ऐसी हुई है। आपके जैसे नहीं है, फूल गुब्बारा हो गई हूँ। देखो कैसे फूल गुब्बारा हो गई हूँ। यही सब घास भूसा खाकर मोटी हो गई हूँ, मोटी कहीं की। मुझे अपने जैसे बनाना चाहती हो क्या? मुझे ये सब नहीं खाना है, छी है ऐसे खाने पे। मुझे पनीर चाहिए, मशरूम चाहिए, मुझे पिज्जा चाहिए, बर्गर चाहिए, मैं सिर्फ ये सब खाना खाती हूँ। ई सब का बा बिट्टी? ई सब तोरे खनवा देख के तोका घिन आवत बा? तोरे जौन बाटे घिना लागत बाटे, का कहत हो बिट्टी? हाँ, मुझे ये सब खाना देख के घिन आ रही है, उल्टी आ रही है। ऐसन तू हो गई बिट्टी, शहर में जाए के तू आपन जन्मभूमि भुलाई गयो। तू आपन बचपना भुलाई गयो, अपने बचपना खान पियन भुलाई गयो। बतावा बेटी, तू ऐसन त नाय होत है, तू यस तू भुलाई गए हो। जे शहर नगर में जात है, वो खाना खाए ताई, गाँव खाना खाए ताई तरसत है, आ तोका ई खानवा देख के घिना लागत बा। बतावा बेटी, काहे यस तू करती है? जे 10-10, 5-5 साल रह के आओ बम्बई, वो खाना ना भुलात बा। तू 2 साल में खाना भुलाई गयो बच्ची, यस त नाय होत। मने आका तरसत है गाँव के खाना खाए ताई। बतावा, तोका घिन आवत बा खाना ताई? इतना चेंजिंग हो गई तोरे अंदर, यस ना करे चाहिए बच्ची हो, इतना तू चेंज हो गए हो, बदल गए हो। तो बम्बई से आके यहाँ पे पछता रही हूँ। ऐसा खाना, ऐसे लोग, यहाँ मिट्टी में चारों तरफ मिट्टी मिट्टी है। पता नहीं लोग यहाँ पर कैसे रहते हैं। यहाँ के खाना घास भूसा खाते हैं, मुझे बिल्कुल पसंद नहीं आ रहा है। हे देखा ननद रानी, बहुत बोल लहू, बहुत कह लहू, बहुत सुन लीन। ननद रहू तबे हम चुपाई मारे रहे, लेकिन पानी सर के ऊपर चला गवा बाटे। तू जमीन के मिट्टी धरती माता तू गंदा कहात हू, तू मिट्टी गंदा कहाती है, पानी कहाती है, बास आवत बा, खाना कहाती है, घास फूटा भूसा बाटे। हमरे खाना का अपमान करती है, ये चलिन जाऊ सीधा साधा। ए, हमहू बम्बई गए है, ई बचपना थोड़ा मोड़ा हमरो बम्बई में बीता बाटे। जे 10-10, 20-20 साल रहत हा बम्बई में, वह आपन कल्चर ना भुलाता। तू गाँव खाना जो मटे भुलाई जाती है, 2 साल का चली गयो, बड़ी शहर नगर वाली बनी है। अरे क्यों आपन जन्मभूमि भुलाई जात है? ए भाभी, मुझसे जबान लड़ा के बात मत करो। गांव की औरत, जाहिल कहीं की, गंवार कहीं की। इतने बड़े घर में मेरी शादी हुई है, तो मैं क्या करूं, वहाँ का रहन सहन भूल जाऊं? मैं किसी तरीके से गांव के सारे रहन सहन भूल के अपना रहन सहन अपनाई हूँ, तो मैं क्या करूँ, वहाँ का रहन सहन भूल जाऊँ? मैं बहुत बड़े घर में मेरी शादी हुई है, इसमें मेरी क्या गलती है? गलती है, गलती सरासर गलती है। क्यों अपना घरे के खाना भुलाई जात है? वो देखा, अपने नैहरे माई खुदे अपने महतारी और भौजाई के बेइज्जती करती हैं, खाना का घास भूसा भूसा कहती हैं। अब बड़ी सेठ महाजन के पतोह भई बाटी, जा चली जा सीधा, यहाँ दिखाई न पड़ू यहाँ से। हो देखा, बहुत अत्याचार हो गया। सुनत सुनत उबियाई गए। पानी लाई दी, ओका ना पसंद आइस, खाना लाई बनाई दी, ओका ना पसंद आइस, तू का खाबू ही आई के? हो देखा, हमार पतोह लाई पानी दीस, पानी गंधात बा, खाना दीस, खाना गंधात बा, इनका सब कुछ गंधात बा। जन बाटे जा, खा, शहर नगर में एका खाए गई मनी तरसत है। जा, जहाँ से आई हुई चली जा। जा हुई बम्बई, तोका बम्बई नीक लगा, जा हुई बम्बई, अब दिखाई जिन पड़ू हियाँ। अरे तू ही गौवा में 20 साल पली बड़ी हो, ये खनवा तई तरसत रहू है, जन बाटे आहका तरसत रहू, बनवत रहे, खात रहू ढेर ढेर। अब आज भय है बड़ी जन बाटे प्रधानी, तो भाग यहाँ से, दिखाई न पड़ू हमरे घरे। तुम लोगों से बात ही करना बेकार है, बात करना बिल्कुल बेकार है। तुम लोग गांव की जाहिल हो, और वही कहावत नहीं है, भैंस के आगे बीन बजाओ, भैंस खड़ी पगुराए, उसी में की तुम हो। सुना, भैंस तू हऊ, जैसे भैंसियन अकिल बुद्धि ना रहत ना, वैसे तोहरे अकिल बुद्धि ना आई ना। यस भागत गया कि लाठी ओठी ले आके भगाई तोका हम। जात हो कि ना हियाँ से? हाँ, मैं जा रही हूँ, ये मेरी यहाँ पे जूती भी नहीं आएगी। हाँ, जा, जा, दिखाई जिन पड़ू हियाँ, आऊ जिन हियाँ, भाग यहाँ से। तोरे यहाँ जूती जरूरत नहीं ना, जा चली जा यहाँ से। देखा भैया लोगे, आप लोग भी शहर नगर में रहत होइहैं, तो आप भी गाँव खाना खाए रहे, आका तरसत होइहैं। तो देखा था भैया, ये शहर नगर से आए थे, खाना, गाँव खाना अपमान कर दे, हम एका बर्दाश्त न करबे, हमरे गाँव खाना बुराई करी है तो। बतावा भैया लोगे, आप ही लोग ऐसे करत होइहैं, आप लोग गाँव खाना खाए रहे, आका तरसत होइहैं। ये जो है, आहे 2 साल से भौकाल मारत ही आई आई। बतावा, बड़े बड़े लोग कहत हैं साग भात खावा, और जो बड़े बड़े डॉक्टर कहत हैं साग खावा करा, ये आहे हियाँ बड़ी 2 साल बम्बई रह के नखड़ा करत हैं। बतावा भैया लोगे, आप भी बम्बई और दिल्ली से जब आवत है, तो आप भी ऐसे करत है, अपने खाना का अपमान करत है? अगर हमरे खाना का अपमान करिए तो हम बर्दाश्त ना करब, चाहे नंद हो चाहे पंद हो, जौन बाटे हमरे खाना का अपमान ना करें। आज हम ये नाते ये वीडियो बनाए हैं कि जौन बाटे खाना का अपमान ना करें, और गाँव के डॉक्टरे बोलत हन बड़े बड़े कि गाँव खाना, गाँव का हवा पानी बहुत अच्छा बाटे। चला ठीक है भैया लोग, आप सब को वीडियो अच्छा लाग हो, लाइक किया, सब्सक्राइब किया, कमेंट अच्छा अच्छा किया और प्रिंसी दुबे ब्लॉग का चैनल का खूब सपोर्ट किया। भैया लोग, कोनो बात ना, ना गई तो जाए अपन बिटिया रानी हमरे, इतना अपमान सही के हम बर्दाश्त ना करब। चला भैया ठीक है, वीडियो अच्छा लाग हो तो लाइक किया, सब्सक्राइब किया, कमेंट किया।